दादा मामा ठोक दे। हाय। मामा, हे मामा, हे मामा, लागत है मामा पेलाई गेन, चलते बतावे। हाँ? का रे शनिचरवा? हाँ। ई बता, तोका घूमबा टारा नीक लागत है? दुनिया मनई के घुंघरी पहुँचावत है बहिनी बिटिया के, 2 दिन त्योहार रह गया, कब जाबे त लइके? सुकवा कहाँ गा? सुकवा कहाँ गा? वो हमसे बड़ा है। तो का करी? उन्हें भेजा। जा भेजा। कहाँ बाटेन? जा हेरा। ऐसा ऑर्डर रही है। ऐसे तोरन घूमबा टारत करबे रे। हाँ, कहाँ बाटेन होई? सोवत होई। का लाई जाए के है? आ गोजा बना बा, धरा बा, गोहूँ धरा बा, कि कटहर बा, उहे लाई ले जा। हमेशा सोवत रही है। अच्छा, केकरे खिया लाई जाए का? दो जने खिया? उहे चप्पा कलिवा खिया पहुँचाया। अच्छा। हर दिन ऐसा अम्मी मन के बिगड़त रही है, सुकु, हर दिन ऐसा लड़ रही है। सुकुआ? ए सुकुआ? सुकुआ? अरे भैया सनीचर। चिन्हतो नहीं ने? का भा? घुघरी लाई जाए कहाँ चंपा खली की है? तो लई चले एक बार, लई चला जाए ना। अम्मी हमारे कहत यहाँ। हर गाँव से ले जाते हैं, काम है तू ही नहीं। लाई जा, तुहिन बड़ा है, हम ना जाबे। बड़ा नहीं, छोड़, साथे चले के पड़ी। साथे हम ना जाब, तू जा। काहे का? उनके तो मरे जी एक बार दुनिया बराबर हिस्सा लेबे, बहन बेटी को दूजे साथे चले के पड़ी। अब आई हम के मार देता, रस्तों में न मारबे का? ना है, काहे मारे रे? नींद बहुत गई, नींद में सपना देखत रहे। केथा काहे? अरे बढ़िया, बढ़िया चीज, चला। चला फिर। तो ये सब सामान रखा बा भर के? हाँ, कपड़ा उपड़ा रखा है। कटहरवा के कपड़ा हमार भीज जाई, ये पहन चलब। दुइये ठी कटहरवा फरा रह के पहुँचा देबे, कैसे बाँटब हम तू? आधा आधा। चला ठीक है, चला तैयार हो फिर, कि हम तैयार हो? तैयार हो, माँ भीज है कपड़ा सब धोवा। चला हम तैयार है, आवत है। हाँ। हम तो हाथ गोड़ धो लेती, भात पनिया कर ले, हमार कपड़ा ना सुखाना है, उन्हीं देर होत है। बस हम तो तैयार हो गया, बस तुम्हें पता ना का करता है अभी। पता ना कहाँ रख दीन है, उन्हों अबे तैयार हो गया है, उठे ना, ना पता ना कहाँ। या अल्लाह। ना दारू है। Oh no! लागत है ये फूट के का कटहर हुआ। ई सुकुआ पता ना कितना तैयार हुए। ई सुकुआ अबे तैयार है ना भाई, अकेले ला दी। ई मेहरारू होइ गए है, इतना देर तैयार होती है, इतना देर मेहरारू ना तैयार होती। हाँ? सुकुआ! आ सारे जल्दी। No, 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 no. क्या एक नंबर तैयार भाई, चला। कहाँ ई का बे? कहाँ, कहाँ बा? ई बान्हे तो वहाँ। ई का मैक्सी ओक्सी पहन ली ना मेहरारू के? अरे यार, हम तो यही कुर्तवा आया यार। जा यार, तू इतना देर तैयार हो भा, पता ना का तैयार है। वही यार, टांगल हम टांग दे, हम कहाँ जाए? जा यार, अब देर में देर लगाए यार। चला देखा, आपकी सही तैयार भाई कि नहीं? हाँ, आपकी क्या एक नंबर जमाए है ने? हाँ। चला। अब तू ही संभाले का, नहीं हम मैं संभाली? और क्या? देखा, हमारा कपड़ा गंदा कर देता। इधर देखा। भीज है हमारा कपड़ा। अब यहीं बैठा ही, आगे अब। आगे बैठोगे? चलता ही। हाँ, चला। देखा बारिश भाई, अब सेटो हो गया। बोल आगे, बोल दे बगल भैया मन। आगे। अरे यार। कटहरो फोड़ दे था रे, वाह, ये मिले के एक्सीडेंटो कर दे है। हवा भाई का हुआ, बेहोश हो गई। ये सारे भाग के रास्ता बदल देगी, भाग के, भाग के, भाग। भाग चला अब, यहाँ रुको, जिन्हें मिले। हाय हो दादा, मामा ठोक दे। हाय। हे मामा, हे मामा, हे मामा, लागत है मामा पेलाई गेन, चलते बतावा। तू सबे यार बर्बाद है मोबाइल खेल खेल पबजी यार। हे बताई, जौन कलिया मामा आए ना, पेल देन उनका, वहाँ बस कुर्सी लगे। कहाँ बे, कहाँ? वहाँ ठोक देन। कहाँ, कौन जगह? वहाँ बसवा के लाए, मोड़वा के लाए। वो अकेले रहेन? ना, हाँ, अकेले रहेन, दू जन साइकिल से रहेन। और उनके देखा कि ना जौन ठोकेन? हाँ, जौन कलिया आए रहेन मामा, अरे, उन्हन। उनका ठोकेन? हाँ। हे यार भैया यार, चला यार, वो हम यार पेल देन उनका यार। यार चला, तुझे पबजी खेलत रहते हमेशा। चला हो, चला, चला, रिश्तेदार हैं, चला। चल तो दिखाओ कहाँ बाटे। कौन रिश्तेदार? कौन? एक जने इधर, दू जने जात रहन साइकिल से। हाँ। इधर जन मामा खड़ा रहेन। हाँ। एक जने ठोक देन, इधर जात रहेन, इधर ना गए, इधर साइकिल से गए। तू चीन्हा तू ना था कि नहीं उनका? हम चीन्ही ना, मिल जाएंगे, चीन्ह लेबे। चीन्ह लेबे ना? हाँ। अब यार उनका ले चला तो। यही बुला रहा तो खटिया पे इनका। रुका यार, बीच में हमका सब्सक्राइब नहीं कर। लागत है, ज्यादा लागत बा भाई। कौन रिश्तेदार? कबे? जा तेल ओल गरमा के ला, हरदी उर्दी। पहुँच गवा का यार? अबे, शनिचरवा। हाँ, सुखवा। कहाँ को मनई रहन बे जौन लड़किया को? मालूम ना कहाँ, यही गाँव के रहा का? ओए जे ओए, आओ चली आए। हाँ, पहुँच तो गा है यार, ओ, दिखा ये उधर थे। वहाँ दिखाता है घर। अबे, हुआँ बड़ी भीड़ उड़ लाग गया, कटहर उटहर फोरे यहाँ, कहाँ बे? कटहर नहीं, सहरी हो रही है यहाँ बेचे। चला, हमरो तोरो लाई छे ने। हाँ, बहुत मौके पहुँचा, मछली खाए मिली। हाँ। चला। जानता है? हाँ। चला, आवा, चला, देखा जाए। जौन मछली हमको तोका पसंद रहा खाए में, उहे बतावा जे उहे खरीदे। हाँ। चला। छोट, छोट। हाँ, चला। जानता है, पहली बार रिश्तेदारी वाले हैं यार, कहीं कौन सा ठोक देन, दिखान ना उनका यार, लागो का ज्यादा करीब। अबे शनिचरवा। हाँ सुखवा। जौने ठोके रहे तू उहे आ बे। दिखात तो है उहे। चल, बेहोशे बा, लागत है रिश्तेदार उहो बा। चिंतो ना ने केहू। जब उ जो होसाए, ओकर पहले तू निकल लीन जे। हाँ, दाई ओके। हाँ, क्यों देखबो ना हमका तोका। सही कहा था। चला, उधर से मिला जाए। चला, मिल जाए। हाँ। का सो बच्चे? अरे यार, रिश्तेदार तू के साथ ना आ गया? अरे, घुघरी पहुँचाओ यार, ना हम तुझे। घुघरी पहुँचाओ यार? हाँ। जय राम। जय राम, जय राम। और का हाल चाल है? ठीक है बच्चे। बस भैया देख ले, नहीं कहीं कौन आ रहे हैं, लंठ 2 मिनट ठोक चला गए। ई कैसे भा? वहीं गए रहन कौन घूमे उमे गौने में। हाँ। वहीं ठोक दे 2 मिनट साइकिल से आई काइन कौन। ऐसा है, आना रहन दिखान ना उनका। वो तो मऊ कहते यार। अस्पताल अस्पताल लग रहा है। लाई तो कहूँ ना गए, वहीं लाई कहते वाला रे। अरे इनका 100 नंबर बुलाओ, जल्दी लेके जा की। 100 नंबर का हुए बुलाई की? उनका फंसेगा का ही ना? हाँ। 102 होत है एम्बुलेंस का, हाँ। चला ठीक है, वो बुलवावा। अरे सराहना रहन दिखान इनका। उहे तो का बताई। कहाँ लाग है? इन्हीं का तो लाग है, पिछुआ साइड ठोके हैं, कमरिया उमरिया पे लाग है। अच्छा। तो बैठा रिश्तेदार कहाँ, का हमार मैटर हम समझ ले, बैठा अपन। अरे ठीक है, यहीं बैठा थे, कहाँ जाई? बैठा हो। बैठा। बैठा। इधर आओ, बैठा। बैठ जाओ उधर, बैठ बैठ जाओ। गया, बैठ गया। बैठा, बैठा। दूर से आया है। कहो भैया। हाँ भाई। वो कहीं हम तो उनका चिन्हत नहीं, पहली दाँव देखत है आए हमरे। बड़के भैया हैं, परदेस में जो रहते हैं, रिसिया के में आ जाए हैं। तोहर बड़के भैया हैं? हाँ, हाँ। तो पहले बताओ करहन यार तोका। चिन्हत ना है। हम चिन्हते ना आए हैं। मिल ले। ओ भैया, हम आपका चिन्हे ना, उनका भाई कराए हैं। अरे वो आओ जा, तुमको पहचान में, हमको ना पहचान में। हाँ, देखे ना रहे, हमका का पता। अरे हमको अब सीने पहचान लग गए। कहो रिश्तेदार, हाँ? का पहिन के आए हा तू? अरे यार भैया जानता है? हाँ। जुतवा यार बड़ा महंगा है, 2500 खरीदे रहे। हाँ? एक बार जुतवा लागत आ रही है, कुकुर उकुर उठा लेगी वह। ध्यान दे के चाही, ध्यान से रखे के चाही ना ओका सब। अरे रखे रहे, का बताई, ले भाग के तुमको छूछे पाए लगे, ये ठीक है, इमरजेंसी कहाँ खरीदे जाए। चला हो, ये आया तो कौन खरीद का? अब यो चप्पलो महंगा, ऐसी बात नहीं है। कितने का आई? अरे, यो 1500 के रहा है। 1500। लेकिन अब 750 की हो है ना, आधा है ना। कमात है कहाँ जने, उतना तो लगा ही सकते हैं। जाओ भी पानी चाय पियाओ। पानी वानी घर में देखी कि वहाँ है। अरे, गोहराई दे, तू जा, गोहराई दे ना। अरे, बोरिया उतार ले, कटहरवा। कटहर लाया का? हाँ, ठीक है, कटहर बड़ा क्या है, फूट गया है। अरे, चंपा कली कटहर तो बहुत अच्छा लागत है, भले लेते आया हाँ, तू। जा, उतार। अच्छा, कटहरवा अगवा है। अरे यार, का बात है ला? ए बे, आ उठवा बे। आ कौनो? यार, रिश्तेदार लाऊं है, कहूँ गिरा उरा के लेके आए हैं, माटी उटी लागी है बहुत। चला कौन ले? ले चली। रख दे। कैसो? हाँ? चंपा कली ना दिखाती है। अरे, वही धान लागत है खेतों में, वही गए हैं। आवत होइए बस। अच्छा। भेजे उजे के बुलावे ना। हाँ। बैठा, आवत होइए, कौन दिक्कत है? कहूँ देर हो दिया का जाए? हाँ, जब वहीं है और कहता हूँ ना। रुका रहा, मिल रह जाए। ठीक। इनके हरदी तेल लगवावा कुल लाग ने। हाँ, छोटू, ए छोटू वाला क्या हरदी तेलवा? काहे कौन यार लंठन भैया मार दे, रिश्तेदार आ रहे हैं, अब जनता यार रिश्तेदार क्यों ना करत का? अरे अब जाके ना लड़ाए हो, ये मान लेना हो, गलती कुछ ही होए। अब हमका ना, हम तो रहे ना, ये छोटुआ रहन है। छोटुआ, लेते लगा हरदी तेल, तो हम रिश्तेदार मिलत रहे तब तक। और बताओ रिश्तेदार। ठीक है भैया। कैसे आया? अरे ऐसे देखा था, घुघरी सुघरी लेके आ रहे हो कैसे? हाँ। और हाल चाल ठीक है? ठीक है। का बे, का देखा था, देखे ना आँख मने? का था? इनका दो जन देखे रहे, ठोके रहे ना। ये सारे रिश्तेदार है, ठोकी ना सकते तो हम औसिया लाग गए। ठोके रहे, विश्वास मान ले। चिन्हत है बराबर? हाँ, वो दिन कह रहे ना, चिन्हत है। हाँ, सही कह रहा, तू कह देखब तो चिन्ह जाब। हाँ। बराबर चिन्हता ना? हाँ। तो लगा, पहले हम मिलते हैं इनसे। ठीक है। कहो रिश्तेदार। का भैया? वो छोटका हुआ कहता, "तू ठोका, बोरी माटी लाग हव मैं।" बोरिया मटिया लाग गया, हम जानते ही, दीवाल है जी कच्ची रहे, वो पानी पकड़ के चुआ थे बरसत बा, उन दिवलिया में छुई रही बोरी में। वो बात यार, कोनो बात तुमन नहीं। लेकिन ढेर मटिया लाग गई। अरे तो भैया, ढेर पानियो दिवलिया पकड़ चुअत रहा ना। ये बहस करता हो। अरे रिश्तेदार, केस भैया उठ के होश आई का? हाँ, होश तो आ गया है। और ठीक है? हाँ, ठीक है। कहाँ लाग है? कमरिया में ही लाग रहा है। अच्छा, रिश्तेदार है, नहीं बतला दे थोड़ा। का बा? एक है नवा नवा रिश्तेदार है, रिश्तेदार आए हमारे घरे, सुबह बता तो ठोक। का हो विजय? हाँ। इन्हीं दोनों मिले हमका ठोके ना, हाँ। नहीं, रिश्तेदार हैं, ठोके ना सकते। रिश्तेदार ना ठोके यहाँ। अबे शनिचरवा। भैया तू आराम करे। उठाओ। ये शनिचरवा। हाँ, सुखुआ। आओ, चलिए, हमको तो बेर होता है। हाँ। नहीं यार, चला, चलिए, चलिए। अरे यार, रिश्तेदार कहाँ उनका चलते भैया। चला भैया। अरे यार भैया, आराम कर, रिश्तेदार, रिश्तेदार के ठोके। नहीं, नहीं, ठोके ना भाई। तू लागत ना भुलाई गया, तो कुछ पता ना बा। बताओ। हाँ, नहीं, तू जने ठोके रहे। अबे, शनिचरवा। हाँ। बोरीवत खाली कर, नहीं बिगड़ा जाब घर। अब है तू खाली हो गया, बे, हो रह गया। हाँ, निकलना चाहिए यहाँ। हाँ।